देखो, देखो, एका सारे कैसे करे रहत है। खबरदार, हमरे लड़का का हाथ न लगाओ। तोहार लड़का लात लगा सकत है, तो हम हाथ नहीं लगा सकित है? ऐसे मरा जात है, तू मारत हो। ई कौन आफत आइ गवा साला? चल के देखी, दिना में नौटंकी नाच होला का? अरे दादा रे, दादा रे, दादा। अरे यार, इतना डराए कौन जरूरत है तुमका? तू तो एकदम छटपटाए उठे, जान पर तोहार प्राण निकर जाए। अरे साले, अब्बे तो प्राण निकर जात, जीव निकर जात। अरे साले, ये कौन चकल्लस लेके आए हैं? अरे? अरे भैया। अरे तई हियाँ का करे आए हस रे? अरे हम सांप झारे आन है। तोरे ठैन अगल बगल में कोनो लड़का सांप काटिस? अरे तै कब से सांप झारे लागे रे? अरे पापी पेट के सवाल है। हाँ, काटिस तो है, कहूँ इधर उधर पड़े हुइहैं, जा देखो। अबे यार, इधरिया उधरिया कहाँ, हियाँ देखा तो बगल वाले घर में काटिस, बगल वाले। अच्छा, बगल वाले में है। बा यार, जाओ देखो, कहूँ हमरे घरे थोड़ी है, बगल वाले घर, वहरिया वाला घर है, जाके देखो वहाँ रे। ठीक है, ठीक। ई ससुर कब से सांप झारे लाग हो? ई ससुर अपनै लपड़चट्ट लागत है, बौरहा लागत है, ई सांप कैसे झारे लाग? अरे दादा रे दादा। काहे जीव डाहे हो भैया? अरे बप्पा, मर जाबे। पलान है, झारे आवत है। अब हम ना बचबे। अरे दादा, वो बलाए दो, मर जाए तो तुम्हें। केका बलाए दे? ठीक है भैया, काहे रो? अरे पता नहीं का होइगा, कहा था कि सांप काट लिहिस है। अरे तो झरोइया उरोइया नहीं बुलायो? बलान है भैया, आवत है। हम उसे बहुत प्यार करते हैं। ले जा भैया, तुम डॉक्टरों को दिखाई दे, चिल्लात है। अरे बलान है, झरोइया आवते हुइहैं। हम उसे बहुत प्यार करते हैं। अरे भैया, तब एका लई जाओ, डॉक्टरी वॉक्टरी कराई दियो। अरे भैया, बलान है, आवत है, जा रहे हैं। तो कहवा नाई माने खाए? सांप काट लिहिस है। झराओ तू आपन, चलो अपना सबे इनका झराओ। इतना टाइम होइगा, आई तो नहीं। अरे दादा, मर जाबे हम। हम सात जनम तक जिए कसम खाए ओकरे साथे। केका रे, केका? वो मर जाए तो हम मर जाते हैं, वो काटे। केका बतइबे? हम सात जनम तक कसम खाए, हम मर जाबे। अरे सरपुर नहीं का सुतारे में रहो, सात जनम तक कसम खाया हो। हम उसे बहुत प्यार करता है। तो नहीं देखा था। सात जनम तक के कसम खाया। हम उसे बहुत प्यार करी थे। तू देखा करो, महाराज आपको तो नहीं देखा था, मतलब पीछे पड़े। अरे का हो, काहे मारत हो भैया? अरे भैया, का सांप काट लिहिस है। अरे तो यहाँ सांप काट ली, गोड़ा लुबुर लुबुर करत है। अबे साले। अरे ये का कॉमेडी किया है हो? अरे भैया, जल्दी करो, तो हमारा लड़का मर जाए। ए चेला, बैठो यार। ए, चुप रहो यार, का नाटक किया झूठे? बप्पा ही मदारी उदारी बुलाओ का? अरे ससुरो, हाथ रख के जौन सपवा काट ली थी, झारे बुलाए रहो। अरे हम तो मदारी उदारी लागत है। अरे चुप रहो, नहीं मारे दक्का झापड़ खींच के। बलरामपुर के माना जाना सपेरा है ना हम। ससुरो, तुका झरा हैं? अरे बप्पा, ई तो मदारी वाला लागत है, सांप झारी। ससुरो, चुप कर। पकड़ के लेटाओ, मारत ना धरती चटी हो बे। पकड़ के। अरे बप्पा, मार गया ना। देखो, देखो, एका सारे कैसे करे रहत है। अरे भैया, काहे मारत है? खबरदार, हमरे लड़का का हाथ न लगाओ। तोहार लड़का लात लगा सकत है, तो हम हाथ नहीं लगा सकित है? ऐसे मरा जात है, तू मारत हो। झारा है तो वो तहार कर्ज होए तो ओका ठीक करो। अब तो झारा आए ना तो का लाते से मारी? हाँ तो झारो। हाँ तो झरबे करब। ए चेला, होशियार हो जाओ, तैयार हो। अरे, हमें तो लागत है घरघराहट काटे है का। अच्छा, घरघराहट साँप काटे है, इसका मतलब तुहिन भेजे रहा। अरे यार, इतना दिन से साँपे झारित है, हमें नहीं पता है कौन साँप काटिस। अच्छा, रुका रहो, हम पुलिस बुलाई। ये चेला, हाँ। चलो उठो। चलो। तो झराइ लिया पुलिस बुला के। अरे, अच्छा ना किया। झाड़ दो, झाड़ दो, ना बुलाई दो। अबे साले। चेला, तनी बाहर खुसको। हाँ बाबा, खुसक जा। चुप ही रहा। चुप ही रहा। बैठो बाबा, बैठो, बैठो, बैठो बाबा, बैठो। अरे बाप, मर गए दादा। एक काम करो। हाँ बाबा। तोरे घर मा थरिया है? हाँ, थरवा है, थरवा। डब्बा ढक्कन उक्कन नहीं है? है बाबा, है, है। मंगाओ। लाई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। अब तोहार बाप चला गए, का हुमुक दी मर जाओ सरऊ? लात मरबो, लात मरबो हम्मे, लात मरबो, हैं? लात मारी है, लात मारी है, लात मारी है, लात मारी है। देख, लावत तो नहीं है। अभी ना आवत। अरे जल्दी लाओ यार, नहीं मर जाए। बप्पा मर गया। लायो? हाँ बाबा, ला। बजाओ। और देख, कोमे बजाओ यार, और बजाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। जोर से बजाओ। ओम भीम क्रीम चामुंडाय। जोर से बजाओ यार। ओम भीम क्रीम चामुंडाय नमः। ओम भीम क्रीम ऐश्वर्याय नमः। ओम भीम क्रीम प्रीति जिंटाय नमः। ये कौन आफत आइ गवा साला? चल के देखी, दिन में नौटंकी नाच होला का? बंद करो यार, बंद करो एका। ये कौन नौटंकी पाले हो यार? अरे बजा यार, बजाओ का। अरे काहे भूजे हो यार? बंद करो यार, बंद करो एका, बंद करो। अरे बजाओ, पता नहीं कहाँ से चला आवत। अरे बंद करो यार, बंद करो। बजाओ। अरे तो रखो यार, बंद करो। कहाँ नौटंकी पाले हो? ई नौटंकी वालन के बुलाए हो साँप झारे खत्ती? इन्हें नौटंकी वालन बुलाए लेके आए हो साँप झारे खत्ती। नौटंकी करे हैं यार, 1 घंटा सोवे नहीं देता है। लड़का तुम्हें प्यारा है कि नहीं? बजाओ। अरे बंद करो यार। ये जोकड़ का कहाँ से पकड़ लेके आए? साँप झारत है कि जोकड़ई करता है? पता नहीं कहाँ। अरे जाओ हुआँ जोकड़ई करो यार, कहाँ आए हो झारे जब तोहरे बस के नहीं है तब? ए, शराब दे दे, पी के मर जाबो। ए, हम ऐसा वैसा बाबा ना हन, हमें हल्के में न लियो। ऐसन फूंक मार देब कि पिलपिली चले लागी तोहार। ए, अरे कहाँ पकड़ लेके आया है यार इन्हें? एक जोकड़ई करत हैं कि साँप झारत हैं? अरे झारे दो यार, हमार लौंडा खत्म हो जाई। अच्छा ठीक है तो झारो, लेकिन यार धीरे धीरे आराम से बजाओ, मजे मजे बजाओ। हमरे यार सर दर्द होत है बहुत देर से, और हम लेटा रहेन यार, कम से कम हमार सर दर्दवा ठिकाए जाए दो महाराज, मजे मजे बजाओ यार। अरे धीरे धीरे कहिहैं तो धीरे धीरे बजइबे, तेज कहिहैं तेज बजइबे। अरे भैया थोड़ा मजे मजे बजाए, तोहर कहाँ जात है, मजे मजे बजाओ बाबू यार। हाँ, जाइत है सोवे हम भैया, नाइट के ड्यूटी है यार, तनिक स्लो स्लो बजाओ, जौने से हमार सर दर्द ना होए बाबू। जाइत है सोवे भाई, आए। पता नहीं कहाँ से ऐसे ऐसे आदमी चले आवत है। बजाओ तू, जोर से बजाओ। कमरिया करेला पाला, पलाली पॉप लागेलू। बस। यही सारे ना मनिहैं, इन्हें धइ के हम काट दी तब ये मनिहैं। यही सारे बहुत परेशान कइ के धइ दीन। एक चक्कर मना कइ आए नहीं, ओकरे बादो नहीं मानत हैं। अरे बंद करो यार। कानी मारी थी का? एक घंटा से तंग करे हो यार, जीव जा रहे हो, बिल्कुल कचुआए ढाई हो यार। लेटन है कि तनिक नींद पड़ जाए, रात की ड्यूटी है, सरदार मर गए, एकदम सरदार घुटे, एकदम हुका यार, तब ही नहीं बंद करे, कहे ना कि मजे मजे बजाओ, लेकिन ना मजे बजाओ। तब मने तोरे चक्कर में आपन लड़का गंवाई दी, तू यही चाहत हो। अरे बाप रे। अरे यार, तू कौन मेरा आदमी हो? इनके घर के मुआवजा दे दो, भगाओ नहीं, कह दो घर खाली करे। तू लाग जाई गयो रहा, तू लाग जाई गयो रहा। मैं साले की तो भैया। जवाब दरो, जब मर जाओ साले नहीं के। ये चेला, निकाल तो बूटी। ला। ला बूटी। ए बाबा। ये यार, तू झाड़ फूक के चक्कर में पड़ा हो, बूटी सूटी चक्कर में ना रहो, मर जाई है, रह जाई है, अस्पताल ले जाओ, दिखाओ। हाँ, ये सांप झरावे के हैं। ढोंगी सारे, पता नहीं कहाँ से चले आए हैं, सांप झारे आए हैं। ये तसला बजावत है, करवासन करे हैं, एकदम मारिन पकाए रख दीन सारे। अरे ले जाए नहीं तो अस्पताल नहीं, हमें इनसे भी सरपुर नहीं फट जाई है। ये ढोंगिन के चक्कर में पड़ा है, नौटंकी वाले सारे। सर में दर्द मचाए के धई दीन। चेला, लाओ तो बूटी। ले बाबा। बे देखो ये बूटी के पावर। बे लगौते खान, उठ के खड़ा हो जाइए। तू बजाते हो ना यार। अरे तब का बजाए, उठाए ले गए। तब जाओ, हो बजाओ। अबे साले। बजेबे ना कहे तो कैसे ठिकाए लगता है? तू न मनबो, क्यों जा रहे हो एकदम? तू एकदम मूड़े भूजे रहबो, मूड़े पीठ पर भाई देबो। अरे यार, तू हिंता उठाए लेके आए हो। अरे तो उठाए लेके आए ना तो का मूड़े बजाइबो हमरे? मार डरबो हमें। नाइट ड्यूटी तुका बताए आने कि सरदार होए लायक नाइट ड्यूटी करे का है, लेकिन तू नाहीं मानत हो। ना बजाई तब का करी? अरे यार, तू न मनबो। अरे लाग गा हमरे गुस्सा तो उठा के लसरिया, अब्बे फांसी लटकाए दे तू काम। लगाओ कोई फांसी तो तू लगाई लो, हमरे काहे लगाई हो? मने तो तोका के कहा है रे मुड़ाने सिरहाने आग बजावे के यहाँ? वो झार देत है, सांप ओप का विष उतर जात है। जतने बजेबे उतने हमरे लड़का के विष उतरी। तो इज्जत से एका उठाई लो, हुएं लेके चला जाओ, मुड़े करवासन न कियो, नहीं मारब खोपड़ी फाट जाई। जब तक झार ना दिया है, जब तक बजेबे। अरे यार, तो मुड़े बजाओ, अच्छा लेके चला जाओ, हुएं बजाओ इज्जत से। चकराओ ना। जाओ, जा सारे। अब की जो कहूँ बजायो ना, तो तुका जवन टक्कर चक्कर में फंसाइबे कि तू याद करबो। अरे, एकदम खोपड़ी फाटा जाथे साला, ऐसन में यार, तनी भर सोवे, लेट गए तो मार से मूड़ पिरवा धाई देहिन है। अरे यार, काहे डाहे हैं यार, आज इनका हम मिल जावे, इनका जाई हम खाए दी दे खूब दबाई के। ये सारे मानत नाहीं है, 13 बारी समझाए बहन है। बंद कर एका, पहले बंद कर। आज हम एका बताई थे, एका बताई थे आज एका कौन सांप काटे है। आज तुम्हार पता चली है कि कौन सांप काटे है। उठ, उठ। चल ऐसे। तुमका बताई थे कौन सांप काटे। ए मोर भैया ना बचाए। नाटक करे हो? ए मोर भैया ना नहीं, नाटक करे हो। 1 घंटा से ना मूड़ दर्द करवाए हो, तुम नाटक करे हो, हैं? हमका पता है तू कई गोली खाए हो आज। जब तू गोली खात रहे तो तुका हम देखा रहा। भैया ना बताओ भैया, ए भैया ना बताओ भैया। अच्छा, तो नाटक काहे करे है रे, नाटक काहे करे है? हैं? जो गोली खाए का है, 1 घंटा से ना मूड़ दर्द करवा है, ते नाटक काहे करे है? तो भैया ज्यादा चढ़ गया ज्यादा, तो बप्पा से नाटक लगी तो मार पे करते हैं। अरे तो मने बताइबे ते सांप काटी सिर तोका। हैं? भाग, भाग, भाग। इनके सारेन गिरे चक्कर में हमार नींद खराब होइगा। मूड़ दर्द धइलिस बिल्कुल। बौगड़ा बागल पागल कहीं के। सारे नहीं के।